गउतिउ। अब बहिनी, रोज हमहिन गाई थे, आज तोहरे दुइ जनी गाई ला। अरे नाही जिज्जी, जानत तोहरे मुँह से बहुत निक लागत है जिज्जी, तुहिन गावा। अब फूंका परा जाए बहिनी, देखत हियो, हम इहे कुल बनावत बनावत परेशान होई गएन अकेले, और तोहरे दुइ जने वहमा बाजी गए हो। अब बतावा हम कब तक भला बनाउब? का करी जिज्जी, अब इहो ना बनाई तब्बो नाई चलते, अब बूढ़ा इहे करकच कई देइहैं। अब गई दुइ जनी और आई के बैठी हैं खपड़ाई पे, उनके सबके 24 घंटा भूखिए लाग रहत है। वैसे तो जौन है जिज्जी हइये हैं, उनके सबका जौन चार ठी छेड़ी भी आई हैं, उनके सबके पेट में तो और आग लाग रहत है, जुड़ाइन ना आउते। बने बने दिए जा, गपर गपर खाए जइहैं सब जने। तो का जिज्जी से बतावत है दखिनाही, का जिज्जी नाई जानती उनके सबका आदतिया? आज का नाई, जिज्जी शुरुए से जानती उनके सबका। सबसे पहिले जिज्जी नहीं आई है घरा में, तब अपने सबने आयन है। का हुआ बहिनी, हम कुल जान समझ के बैठी है, मुला कहबे का करी। अब फगुई आवत बाटे, अब आई गई बहिन बिटिया हुए, हम तो सोचेन रहा दे 2-4-10 दिन रह ले, आपन चलिन जइहैं, का हियाँ छौनी छावा आ हैं। जिज्जी, हमका तो नाई लागत बा कि 2-4 दिन में चली जइहैं। देखत हियो कैसे बैगा भर भर कपड़ा बुचुक बुचुक लइके आ हैं, तो जे 2-4 दिन का आवत है कि धोती धइली पन्नी सन्नी में लइके चला आए। तो बहिनी, हमहू के नाई लागत बाटे कि इतनी जल्दी वे सब घुसके वाली हैं। हियाँ बैठे बैठे खाए पइहैं तो काहे जइहैं ससुरे, हुआँ करे के न परे। तो ने गजब है रे छोटकी मझली। ओ जिज्जी, ललका जिज्जी फुरे कहती हैं। सही जिज्जी, मना ना लागत बा हमार बनवे वनवे, बाबा हम उठ के भागी जाबे। कि तो अच्छू गावा वावा तो हम तंची बाजी रहबे। जब गवनैया गावत ना जिज्जी, तब वही में जान ला कि भिड़ान रही था हमहू। अही हमार जिज्जी, गाय दा, गाय दा जिज्जी कछु। करो जरा कचाई दा जिज्जी, बनवावत बनवावत आगी लागे जाए। हमार तो करिहइये लागत बा टूटी जाए। ऐसा वही ना, जब तक हमसे गवाए न लेबू, तब तक तोहे सबका चैन नाई मिलते। होली खेलै जनक दुलारी, होली खेलै जनक दुलारी, लइके कोछा में अबीर, होली खेलै जनक दुलारी, लइके कोछा में अबीर, होली खेलै जनक दुलारी। ओ सिया निकली अवध की ओर, होली खेलै राम लला। सिया निकली अवध की ओर, होली खेलै राम लला। के करे नि राम, के करे भैया लक्ष्मण, के करे नि भरत भुआल, होली खेलै राम लला। अरे के करे नि भरत भुआल, होली खेलै राम लला। कौशल्या के राम, सुमित्रा भैया लक्ष्मण, कौशल्या के राम, सुमित्रा भैया लक्ष्मण, कैकई के भरत भुआल, होली खेलै राम लला। अरे कैकई के भरत भुआल, होली खेलै राम लला। के करे नि हाथ कनक पिचकारी हो, के करे नि हाथ कनक पिचकारी हो, के करे नि कोछवा गुलाल, होली खेलै राम लला। अरे के करे नि कोछवा गुलाल, होली खेलै राम लला। सिया निकरी अवध की ओर, होली खेलै राम लला। सिया निकरी अवध की ओर, होली खेलै राम लला। का बा रे, इन्ने भतार काटिन कुल बनाए हैं गोझिया गुलगुला। मुलाई नाय कहती हैं, खिलावा चार चार ठो नंदन का दई दिए, थरिया पलेटे मा है। चार ठो देगहरा है, उनके सबका दई दिए। पान पियाव कइले अपन खाई पी के तंची पुआर होई जाए। तो आवत है नानी लोग बैठे, हम जानत रहेन, हमार बिटिया यही है, तो उनके सब करकत जरूर करिहैं। हाँ बूढ़ा, बुढ़ाई हो, तोरे अकिल बुद्धि होए कि ना होए? हैं? मरे के जोवा आई के तहार, तू का ना मालूम बा कि चाहे तो चूल्हा के उकना दिया चाहे खाब पानी। बेटा हो भतार काटो, तोहरी केतना ज्ञानी हम नाय भए है। अरे, सुबेरे से बिटिया हमार मुँह बान्हे वैसे बैठी है, नान नान गेदारा वैसे अपन यार बाहर ऐंठा खाई पेट पकड़े, उनके भूख नाय लागत, हैं? अपना तो धरे रही होबू, मलुआ ले होबू कठरी में। हमार मूड ना गरम किहू, बताई देत हई, ना तोहार भद्रा उतार लेबे आज हम। तो बूढ़ा, तू यही खातिर रहू भद्रा उतारे खातिर। ई नाई देखत ही सुबह से बैठे बैठे हमरे सबके कनिहा ये टेढ़ होई जाती बा। तो सोचन बना चले लेई, कुल ढाकी तोप देई, तब वही लागे सबका देई, भोग वोग लगाई देई भगवान का। न भोग लाग, न कुछ लाग, पहले दे देई इनके बिटियन का खाए खातिर। ससुररिया से उपवास भय आ है का? खाए पिए के नाई पाए हैं तार बिटिये? गोटाहो भतार काटो, पितकोप न चढ़ाऊ हमरे। बस हमरे पितकोप चढ़े ना, तो ले जाए के डाल दिया कुल भैंसिया के हौदिया में है। खाए जाओ तीनों जनी बैठी बैठी। ऐसे डाल देबू हौदिया में बूढ़ा, मरी में हमरे संग सुबह से बनवत हई, तो तुमका हौदी में डाले के खातिर? आ तोर बिटिया के आग लाग बाई जाए के दा। तू बिटिया बला के बैठाई रहे हैं, चार ठोन के छेड़ी नहीं है। इना कहत है कि तीनों मिली सुबह से लागी हैं, जा तोरे से कुछ कराई ले जा, जल्दी होई जाए, उन्होंने मुकी जाए। कि इनके जीव है, हमरा सबका जीव ना हुए, हमरा सबका एक आखर ना पूछत है कि तोरे सब कुछ पानी धानी पीऊ कि ना। तोरे सबका पूछी, का पूछी घुघुटा हो, हैं? तोरे सब माने वाली हो, हमरे पूछे के पड़ी रहा से तोरे सब ही। पर से उठते मार मा गबर गबर खाई शुरू करत हो। हाँ बूढ़ा, खटिया पर से उठते जोन गरम गरम छाने रहा तू मैं सोन की ताई पुआ पकौड़ी वो उठ के खाई लेई थे। अब अब्बा घोटा हो, तू का हम छान के खवाऊ पुआ पकौड़ी। हमार माई होए होए आ हऊ ना। ई का हुआ रे मोटकी? हैं? के तो हियाँ गोबरा बरा धरे है। अरे मोरे रामा रे। आ रे दैया, माई से कुल भरभिष्ट कई दी हमार धरमावा। का होई गे अम्मा? अरे मोटकी भैंसिया, यही रसोईया मा तोका के कहे रहा गोबर लावे का? हैं? मनई तो आज दुआरे मोहरे पाथा से बल्ला वल्ला, कि यही चूल्ही वाला के बल्ला पाथी जात है। वाले, कुल भरभिष्ट कई दीस कुल हमार। माला मंतर लेब कुल व्यर्थ कई दीस मोटकी। अरे सासू अम्मा, हम कहन कि यही मैंने बनावत यही, और यही लावा हम पाथी डारी तब तक। ऐसे पूछ के पाथू है मोटका हियाँ, हैं? मनई का बोरा पर पाथत है और दुआरे उआरे पाथत है कहूँ, सरिया और एक लगे, ना छते वते पर पाथी दियत है कि हाली धना सुखाई जाए, तो तू रसोईया में पाथे लेके आओगे मोटका भैंसियो, और के रसोईया में पाथे रहा बल्ला? अरे सासू अम्मा, गलती होइ गई सासू अम्मा। गलती नाई करे हो मोटका, गलती ना हुई, ई घोर पाप करे हो, घोर पाप। अब भला, अब देवतन के रिसियाई होई जाए कि नाई? लेकिन अम्मा तो गोबरे से लीपे उपे शुद्ध होई जाता घर दुआर, तो भला अब अभी अपवित्र कैसे होई गए? मोटका घर दुआर लीपे पे शुद्ध हुआ था, ई नाई कि तो रसोईया में लाके गोबर कंडा पाथा। मारे हैं कुल अकिच्छ कई दे हैं जीव हमार, नरक खवाई देत हैं नरक हमका। का कहबे करी अब, अब खात जाती हो जनी, जैसे बनाई हो। दाब ना मुँहे में। हाँ, गोझिया ले आई, ले चल के अपन खात जा। और चार चार ठो दे दे लड़कन का, खाए के पानी धानी पी लिए चाहे। ने के भरोसे रह जाबू, तन्ने तो मारी लेंगे तोहरे सब इनका, खाए बिना। हाँ? कुछ खाए पिए के हुए, गदहा गदहन के भूख लागे, तो अपन दूध दूध निकाल के पियाई देवा करा गदहन का। और अपनो खाए पी लेवा करा, केहू के दिए के ना गोरल करा, कि केहू दिए तब खा पिया तोहरे सब ही। हम तो दिए वाला नाई ना, सब केवल आपन पेट जानत है, आपन। इनका सबका हिस्सा बा हियाँ, उतना तोहरो बाटे। ओका डराए उड़ाए के जरूरत नाई है, अपन खाई पी लेवा करा। अब देखा बूढ़ा के, बनावत ही है हमरे सब, मरी माई। अब मलकिन बनी है इनके बिटिये, कहती है निकाल के खाई लेवा करा, केहू के दिए के ना गोरा करा। ऐसे बहिनी खाए खातिर कहत है निकाल के खाई लेवा करा, वैसे इहो कह देवा करा कि बनाई लेवा करा, खाई लेवा करा। हमरा सब बहिनी खाई लेवा करी कारी कारी आपन। फुर्सत ना होई जाए हमरे सबका। यही पूरा दिन बहिनी लपटियान रही के जब से ये सब आई जाती। राम जाने बहिनी कहत है गंगा जाने, यक्को मिनट का बहिनी जो कहा पीठ धरे के रोजी हुए खटिया पे कि पीठ धई ले आई। का दोपहर भय, का संझा भय, रोजी ना होत बहिनी। हम अपने बुआ साथे आज होली मना लेती। हैप्पी होली बुआ। देखा, देखा, माई का ठा दे जरा पूछे के। देखा ये का ठा पे। एक डाल दे रंग घोल के हमरे सबके ऊपर। अब ये नहाए के धोती पहन के आउते है। अब बताओ फिर नहाए के पड़े हमरे सबका। अरे कलुआ, काहे रंगा लाग डाल दिया रे? अब ही के रंग खेलत बा? अरे दादी, तू नाहीं जानतू, सब रंग खेलत बा, सब। हम देखत हई सबने बुआ उआ के ऊपर ढेर के रंग डारत बा, तो हम कहन हमारा बुआ आई, लावा हमहू डाई देई। हमहू अपने बुआ के ऊपर देखा रंग डाई देन। ऊपर मारा छिन्ना होई जाबा करे ठाऊ। बुझाई ठाऊ नहीं काय। ए कलुआ, ई कौनो रंग खेले के जूनी हुए? आय? अबहीं ना खाब भय, ना पियब भय, ना कुछ, ना कुछ। तू जैसे नहा के निकल, तैसे ला के रंग डाल दिए थे मैं सबके ऊपर। अरे बहिनी, अब गेदहरा हुए, गेदहरा जान के ओका माफ कई दा। अब उ नाई जानत रहा कि तू नहाए धोए के निकली हऊ। अब डाल दी तो डाल दी, तब का कह सका तू? हाँ, डाल दी तो डाल दी, तो उनका माई हऊ ना, तो लावा धोती दा हमरे सबका निकाल के। हाँ, अब नहीं धोती दियो, अब नहाए के हुए पहले हमरे सब ही। हाँ? हाँ, और का? हमारा ताई लेके आओ, ये दीदी ताई लेके आओ तो। तोहरे बेटवा रंग डारे बा हमरे सबके ऊपर। तो जाके दू धोती बढ़िया बढ़िया और काढ़ काढ़ लेके आवा बक्सा में से। या बहिनी, एक ऐठा दू ठी धोती हमार गंवाई दे है, इनकी जाती। उतनी बढ़िया बढ़िया हमार धोती है, अब भाई बहिनी हम देही बनाए डारे है। अब चलिए इनके सबका दे दी। अब बहिनी जो देख बे लिही है सब कौनो चीज हमार, तब मजाल बा बहिनी छोड़ दिए। अरे बुआ, बुरा